गलती करे हम, मारबे रहब तब सही हो जाबे। अरे मम्मी, क्या चीज? अरे भाई, का चीज है यहाँ? ये का चीज में मारत रहा? का रे दहिजरक नाती, तोर मेहर कहाँ बा रे? मेहरिया कहाँ बा? ओकर कैसे इतनी हिम्मत पड़ी? हमरे घरे में आवे से पहले हमरे बेटवा के ठेल देस नीचे। के कहत है अम्मा ई सब? हम कहत हई, तोहार अम्मा कहत हई। तू देखे हो अपने आँख से? आँख से नाहीं देखे, हमार नात कहत। बताओ, अबे वो घरे मोलियानी न, तबे हमरे नाती के संगे ई व्यवहार। नात हमार कहत है, न मम्मी, न माई तोहरे लगे आइब, न मम्मी लगे जाब। एकर का मतलब रे? हमें नहीं पता, मैं इस सब के बारे में, हमहू बात करे रही भगवान, हमें उठाई ले चलता। आज तोर मेहरी शकल हम ना देखब। अम्मा, ऐसे काहे कहत हो? अब ना देखब हम, अब तोर अम्मा मर गई। अब ते मेहर मारे रहे ना, आज ते अपने अम्मा गला घोंट दे। अम्मा, ऐसे जिन कहा, अम्मा। अम्मा। इतना बड़ा नाती के हमरे बतावा, इतनी बड़ी सजा है। अरे वो माई अउतई मार के कहा सासू गोड़ धरई के पहले ही हमरे नाती के ऊपर ही कलंकी देखाए, हमरे नाती के संगे ऐसन व्यवहार। अरे मोरी राम रे। जाए दे तू अम्मा, जिन रोवा, अबे गाँव जवार के आदमी से का कही? अम्मा? ए बेटवा, हाँ, अम्मा। अब हमरे सब, हमरे जिंदगी में सुकून नाई ना। अब तोहार अम्मा ना ऐसे गिड़गिड़ाई के मर जाइए। अब तू मेहर ले खुश रहा। अब अम्मा तोहार घर छोड़ के जात है। अम्मा, ऐसी जिन कहा, अम्मा। अम्मा जिन कहा बेटवा, अब अम्मा एक के शर्त पे तोहरे घरे अइहैं। बताओ अम्मा, कौन शर्त? अब तू यो मेहर छोड़बा तब अइहैं अम्मा। अम्मा, ये कैसे हो सकत बा? हम अपने नाती संगे ऐसन चीज नाहीं देख सकित कि हमरे नाती के धक्का मारे। जहाँ हमार नात गा ना, वही हमहू चली जात है। अम्मा, ऐसे जिन कहा अम्मा। अरे भगवान, हम का करी यार? ई बतिया सही बा का? हमार अम्मो इहे बतिया कहत है, बेटवो इहे बतिया कहत बा। लगत है एक बार पामू के पता करे के पड़ी का? रुका, हम पता करत हैं कहीं से। अरे यार, पता नहीं सब कहाँ चला गा हैं। कहत हन भाई आवत ही, त कजनी का उहाँ बनवाई लागेन। एक तो गरमत बा, गर्मी से हालत बेहाल बा एकदम। ए हे लड़के, यहाँ, यहाँ, यहाँ। कहाँ जाता है? जात रहे खेले। अबहीं तो अपने पापा के सामने बड़ा चलात रहा है, हैं? बहुत आग लगावे सीखे है का तू? भाग यहाँ से, भाग। मरबू लगाओ ना। उठ के निकल यहाँ से, चलो, भाग। जब तक हम यहाँ रहब ना, तो एकदम टाइट करे रहब, घबराया जिन। जनता नाहीं हमें, हम जौन आई है, ये ना बहुत एक नंबर के नागिन है, डसब तोहे सबके। तोरे बापो के, बूढ़ो के, तोहू के, सबके। अकेले राज करब तब यहाँ। हमार मम्मी उतना चलो ढकेल मारती। मम्मी, आज ना तुम घर छोड़ के चले जाओ। बेटवा, रो ना, तार महतारी आइ गे बा। बेटवा, आओ। का भा बेटवा? का भा, हैं? दादी कहते हैं, मम्मी घर नहीं आए, पापा मेहमान लेके आए, हमको धक्का के मार देंगे। के मारिस है? पापा दूसरे मम्मी ले आए। हाँ, तू घरे रहा, हम देखी थे, देखी का करत हिन। बेटवा, तू अब घर में जा, हम हई तोरे साथे, हैं? तुका केहू कुछ ना कह सकत, केहू तुका मारे तो एकदम बस खाली मम्मी कह दिया, हम तुरंत पहुँचब, हैं? ठीक बा। ठीक, हम जात ही बेटवा, तू जा, हैं? ठीक बा। और मम्मी कहाँ गओ, कहाँ गओ? ए, इधर आ। कहाँ गए रहे? घरे बाहरे। बाहरे? बड़ा घूमता बाहरे। मारब जौन रापटा है, घूमे सीखे आया। और ज्यादा मम्मी मम्मी करत है, मारब चट से बाहर, ठीक है? मम्मी। मम्मी, तोहार बा मम्मी देवी माई है, प्रकट हो जाही, आ जाही, हमें खाइ ले जाही ने। यार, मारत का चीज है? तोहरे बड़ी हँसी आवत बा। का चीज हमें मारत? बहुत ही ही करे हम। मारबे एक रापटा पे सही हो जाबे। अरे मम्मी, क्या चीज? अरे भाई, का चीज है यहाँ? का चीज है, मारत रहा? काहे त इतना हंसत है रे? काहे त इतना हंसत है रे? हे भगवान, पट पट पता न का चीज मारे से। पता ये मम्मी आ गई, ये। कहाँ तोर मम्मी आइ गई रे? ए, मम्मी आ गई। उनका मम्मी। ए, मम्मी आ गई। ए, हमें पता न के मारे, तोके मम्मी मम्मी लगी हो, हाँ? मम्मी मम्मी लगी है? मम्मी। हाँ। मम्मी आ गई। यार, का चीज है यहाँ? हमें लगत है घर में भूत ऊत बा का? हमें कब्बे के मारल बा। तोके बहुत खुशी होत है? का चीज तोके देखत है इतना खुशी होत रे? मम्मी। इतना हंसत है रे? अरे, अरे, अरे रे। अब ई कौन है एक्टिंग शुरू करे हो तू? अरे, एक्टिंग नहीं शुरू करे है, हमें ऐसा लागत ना तोरे घरे में कुछ ऐसा ना है चीज, जौन में कब्बे के मारत है, कब्बे ताली बजाए बजाए हंसत बा, मम्मी आ गई, मम्मी आ गई। हमें भाई बहुत डर लागत है तोरे घरे में। ये जितनी बार मम्मी मम्मी कह के ताली बजाए के हंसत है, ऐसा लागत कोनो चीज हमें मारत बा थप्पड़ थप्पड़। अच्छा। हाँ। अच्छा बेटवा, अब अपन मम्मी के बारे में बतावा, कैसे मिला है उनसे? चला, हमें बतावा था। चला, हाँ। कहाँ जात है? तू आराम करा, हम आवत हैं। का वो आराम करे? ऐसा लागत है घर में भूत ऊत के साया वाया है, हमें कुछ देखातो ना, वैसे लागत हमें कुल थप्पड़ से थप्पड़ बरसाए दे हमरे ऊपर। पूरा साट वाट पर की इतना दर्द होता हमरे पूरे शरीर में। मम्मी हमको मारत रहे। हाँ। हम तू बता, तू ना माने, दादी बता, दादी ना माने, ये जो हम नीमी लगे आई रोत रहे, मम्मी आई रही। अच्छा, मम्मी आई रही। ये जब नीमी लगे मिली रही तो मम्मी? हाँ। हमें ना मिले बाबा अपन मम्मी से। चला नीमी लगे। चला। ये नीमी पड़े बिटवा? हाँ। ये नीमी पेड़वा बा? हाँ। अच्छा, बुलावा अपने मम्मी के, देखी हम। मम्मी आवा, हम फिर वही जगह पे आ गए। हाँ, का बा बेटवा? हाँ? फिर से मारी ना मम्मी? नहीं मारी ना, पापा तो कर नहीं है। बिटवा, किसे तू बात करत है इधर? केहू तो बा ना इधर। का भवा? पापा तोसे मिले हैं। पापा हमसे का करता मिले हैं? बिटवा, कैसे बात करत है तू इधर? इधर तो केहू बा नाई। मम्मी। अरे इधर तो केहू नाई बा, कैसे बतियावत है? मम्मी से। मम्मी से? चल बुलावा तोहर मम्मी से, हम भी मिली, कहाँ है? मम्मी। बेटवा। पापा तोसे बतलाई हैं, उनके सामने आई। तो हमें मार दिया, अब तू का करे, हमें देखबा? कौन बात करे के बा, बताओ? गटई दबा के मार दिया हमें, आया मूड़ दबाया, बहुत प्यार जताया, तोके गटई दबा के मार डराया, और बेटवा से कहा जब गए हैं अपने घरे, नैहरे, ऐठे सौतन लेके आया, वो हमरे बेटवा के सामान ना पावत बा, मारत बा, ढकेलत बाटे, कम से कम हमरे बेटवा के इज्जत तो करा, तोरे सब हमें मार दिया तो। हमें नाई पता रहे थोड़ा भी कि बिटवा के परेशान करत है, हमें पता रहे तो हम उन्हें छोड़ नाई देती। तो काहे तू हमें मारे, कौन गलती करे रहन है हम? अरे हमसे गलती होई गवा, आगे से ई गलती ना होई, हम अपन बिटवा के संगे हरदम खुश रहब, आ उन्हों के छोड़ देब। नाहीं, हम अपन बदला तो चुकाइब, तुहू से उन्हों से, हमरे बेटवा के कैसे हाथ लगाइन है। अच्छा, ऐसे का करबू? मारब। नहीं हटाई दे, ना उन्हें जान से मार दियब। हमार लड़का बा, तोहरो आटे, यही मारा तुहे छोड़त है, उन्हें भगाई दिया घर से, नहीं तो उनका जान से मार दियब हम। अच्छा ठीक बा, हमसे गलती होई गवा, हम अपने बिटवा के साथे अब खुश रहब, ठीक बा? आगे से ऐसे बिटवा के अपने कोनो दुख नाई देब। अब गलती ना होए के चाही। अब आगे से गलती ना होई, हमें माफ कर दे। हमार बेटवा बा, ता तुहे छोड़त है। अच्छा ठीक बा, हम बिटवा के परवरिश करब। बेटवा अगर हमें कोदा पुकारे कि ओकरे साथे गलत होत बा, तो तुहूँ न छोड़ब। हाँ ठीक बा, अब आगे से कोनो गलती ना होई। चला बिटवा, आज से तोके कोनो तकलीफ ना होई। अरे रहल बात तोहर मम्मी के, उन्हें भी हम घर से निकाल देते हैं। चला। नागिन कहीं के चुड़ैल। ए, उठ, कमीनी कहीं खेबड़ी, हम मेरे घर पे नागिन बन के आए हो डसे खातिर के। ई का बोलत है? हमें सब पता चल गया बा। का सब पता चल गया? पहले बात छोड़ा। जौन बिटवा कहत रहे, उ बतिया सही बा। का? का? वो बिटवा के मारत ना रही थे? हम कब तोर बेटवा के मार दे? हमें पता बा सब, सब पता बा हमें। हाँ, ठीक बा? छोड़ पहले। हाथ ना छुटी, अब ते घर में ना रहबे, एक पल भी ना रहबे ते। काहे ना रहब? ना रहबे। शादी कइके आए है, काहे ना रहब? शादी कइके आए है? हाँ। हम जे तरह शादी कइके लाए रहे ना, वही तरह तोके घर से भगावत है। नाहीं, हम ना जाब यहाँ से। ए, जइबे घर से। आखिर करे का, हम तोहे के बताए दे कि हम तो हमें सब पता बा। आखिर हमें तू काहे निकारत है? ते हमरे बिटवा के मारत रहे ना? नाहीं तो हम काहे मारे उन्हें? हमें पता बा। हम अपने लड़के के नाहीं समझत रहे हो नाहीं? ते अपन माई कसम खो। माई कसम काहे खाई? काहे माई कसम खो ते? माई कसम काहे खाई? मतलब ते हमरे बिटवा के मारत रहे ते। हम काहे मारत रहे? मारत रहे, सच बोल, सच बोल। तोहे कैसे पता तोरे बेटवा का मारत रहे? ई बता, तोके मारत के रहे ओ दिन? का कहा? हम देख ले रही जौन बिटवा हंसत रहे ओजा खड़ा होके। इन्हें कैसे पता कि हमें, तोहे कैसे पता कि हमें मारत रहा? हमें पता बा, सब पता बा। ते हमरे बिटवा के परेशान करत रहे ना, अब ते घर में एक पल भी ना रहबे। ठीक बा? चल, निकल यहाँ से। नहीं, ऐसन जिन करा ना। ऐसन जिन करा, ऐसने होई। चल। नहीं, ऐसे मत करा। ते अभी घर में ना रहबे, ठीक बा? चल, निकल यहाँ से। ते घर में एक पल भी अब ना रहबे, ठीक बा? चल, तोर बोरिया बिस्तरा लेके आवत है, अपन निकल यहाँ पहली फुर्सत में। अपने भाई बाप जे के बुलावे बा, बुलावा, जो यहाँ से। चल।